हे करेजा। का बाबू? अरे खाना वाना लइके अउबू? अबे नहाए ना अही। अरे हमका खानवा दे दे, हमका ऑफिस जाए के है। रुका 5 मिनट, नहा ली, देत ही। जा जल्दी नहाए के आवा। हाँ, बैठा रहा। एकदम गंधात या, 10 दिन के नहाए होइ गया है। ओम भाई। आराम आराम से ना। देखा केउ देखात तो नहीं है? नहीं काका, ना देखात, जा, जा पेल के लेके आ, देख सारे। हाँ सारे, हम जाए, अब जाना हमका पिलवाए दा तू। अरे हम यहाँ खड़ा ही देखत, जा ना तै, जा लेके आ। भैया ओम, हाँ। मिल गया है, चलो चल भाग। अरे, साहबा का होइ गया? लागत है इनके बिरानी गाड़ी केहू चक्कर चलता है। रात भी फोन में लगा रहा थी। आए नहीं लग जाए को कदे ही होंगे। और नवा साहब बताओ, साया लग गया है। रुका बेरामी गाड़ू, तोहका बताई थी। करेजा, जा जल्दी खाना लेके आओ, हमका लेट होता है। कौन खाना? बनाए ना आया का बे? बनाए ही मगर देब ना। काहे बिना हो? पहले बतावा। का हो? साया डाले रे का होई है? साया? अरे देखा उठैया होई यार। अरे यार हेर के पूरा आवत है। तो का होई है? हम तोसे पूछते, तू बतावा का होई है? अरे करेजा, हमका कहाँ पता रहे का होई है? तू हिन देहो होबे कौनो को लई जाए, भतार गाड़ी में बतलात है कौनो से। हम कैसी बतियाई थी यार? तू झूठ बोलता, कौनो से तोहार चक्कर है। अरे यार करेजा। तू बिरामी गाड़ी बतउबे ना। अरे यार हम ना बतलाई थे यार। काहे दोनों मिला झगड़ा करता है? अरे बाबू अपने पतोहिया के समझाए लेते हैं। का भो तोहका? बाबू हमार साया हेराइ गए, नहीं लइया कौनो दे दे। का रे, कौन बतिया थी कहता है? अरे नाही बाबू, हम काहे बतिया कैसी यार? जा हे, देखा उठैया होए सही बता। बाबू पूरा हेर डे, पूरा भुइम हेरे, आरी बगल कुलू हेरे, कतो नहीं आए। ना मिला? नहीं। केहू के दैत ना दे यहाँ। देखा बस, हम अपन साथ दूसरे के देबे। अबे नवे लेके आए। का कही डाले? यार बाबू हमका ना पता यार। बाबू ये नहीं दे, हम सुने रहे अपने काने बतलात रहे, कहन तो कल एक देबे हम। का कहत रहे दे खातिर? अरे गिफ्ट दे खातिर कहत रहे अपने दोस्त एक नया साल का। का बाबू? गिफ्ट दे थे? अरे देखना चाहिए का? बाबू नया साल तो चला गवा। ऐसा कर, एका मार, मारे के बाद पुलिस के बुलाए के हेरवा वापस आया। अरे यार करेजा, हम जात ही, एका मार के, मार के। अच्छा, रुका, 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 हम फोन लगावत है पुलिस लगे। अरे यार, करेजा यार, रुका, लगावत है यार फोनवा ना। मारत रहा तू हरदम। बेरामी गाड़ू नहीं के। का लिखा था साहेब? अरे FIR आना ना, वही लिखत रहे हैं, एक नया केस आ रहा है। हाँ साहेब, मर्डर बहुत होता है इस समय, जानता है? अरे बहुत होता है यार, परेशान हो गए हम तो। साहेब, के के फोन आवता है? अरे यार, हेलो, हाँ नमस्ते, नमस्ते। अरे साहेब का बताई हम। मेहरारू ना बतला, सही बतला, सही। जल्दी बताओ। अरे साहेब का बताई, हमरे मेहरारू साया हेराई गया है। का? साया चोरी हो गया? चला ठीक है, ठीक है, ठीक है, हम आवत हैं। यार हवलदार। का बा साहेब? यार बतावा ले, एक आदमी की साया चोरी हुई है यार। गजब बात क्या साहेब। कैसे कैसे आदमी पड़ा है यार, मान लो सोना चांदी चोरी होता है यार, साया चोरी कर लेने यार। गाय भैंस हेराई है, कोनो बात ही नहीं साहेब। आज का साया हेराई गया था साहेब। ऐसे ऐसे आदमी पड़ा होता है। अब का करबे साहेब, ड्यूटी या हमार तहार, चले के परबे करे। तो चला जा फिर। चला। अब चला साहेब। अरे साहेब हे। का? साहेब ही रोक दे, हर बड़ी जोर लैट्रिन लागत साहेब। का भा? साहेब बड़ी जोर कोल्ला लाग है साहेब। यार हवलदार, काम के टाइम तोरे हगास मुता सब लागत है यार। अरे साहेब, बहुत जल्दी आओ साहेब। का खाए रहे? अरे साहेब, पनीर बनाए रहे मेहरारू हमारे। सही तो गरम चीज जिन खावा करा। जा अच्छा हग के आवा, लेकिन जल्दी आया। ले साहेब डंडा ला। हम आवत है साहेब। जल्दी जा, जल्दी आ, हग के आवा। यहीं खड़ा रहा साहेब, जाए जिन। अरे यार जा, हम यहीं खड़ा ही, जा हग के आवा। ठीक है साहेब। सुना, जल्दी आया लेकिन। हाँ, हाँ साहेब। जा। हाँ। काम जाए क्या है यार? यार बड़ा टाइम हो गया यार, हवलदार पता नहीं क्या नहीं कितना देर हगा था। इतना देर हगा जाता। चला साहेब, चला। अरे, पैंटो काहे उतार दे? हगो दे रहेगा पैंटो में। अरे नहीं साहेब, हम कहे भाई जात ही रस्तम के हगे होइंगे, बूड़ जाब। अच्छा। ई बिन उतार लीन। अरे तो पैंट उतार के हगा जाता? अरे साहेब, भाई बूड़ जाए तबो कहत है कि अरे यार, कैसे हवलदार आए यार, तू पगला यहाँ का यार, कैसे भर्ती हुई है यार तू? अरे साहेब, का करी, आओ चला, चला। अरे, एक पहन लिया। पगला यहाँ का यार तू? ऐसन चलब्या? अच्छा, पहिनत है साहब। पहिना फटाक से। कैसे भर्ती होई, हम तो ये सोचत ही। अरे यार, सब धई जाए हियाँ। रखे रहा साहेब। एकदम गबारा है यार, तू लागत है। अपने साहेब सही से वर्दी पाए है, एकदम फिटिंग के, आराम से पहिने यहाँ। अरे यार, थोड़ा यार वो होता है यार, मैनर होता है यार, मतलब कैसे पहिने जाता है। तू जा, हगे जाता तो पैंट उतार देता। अरे साहेब, भाई बूड़ गया तब वो कहता है गंधात है। अरे यार। पहिना, पहिना, पहिना फटाक से। पहिना तो। लेट होता है। अरे सरवा। अरे, हाँ, लग। पहिन बे जल्दी। लावा साहब, तो पहिन ली। अरे फोन आवत रहन हुआ, जल्दी जल्दी पहिन। रुका यार साहेब। बैठ, बैठ, बैठ। चला साहेब, लाव डंडो ले ली। बैठ। चला। आराम से, गिरवा देबे का? अरे आराम से बैठो साहेब। अरे ये अब का भा साहेब? अरे यार, लागत है किके नहीं लागत यह। अरे देखा साहेब, तेलवा है कि नहीं? रुका तो। हैं? यार, तेलवा नहीं आया यार, हवलदारी में तो। हाँ, तेल नहीं बा साहेब। अब का करा जाए यार? जब साहेब तोरे गाड़ी में तेले ना रहत, तो का के लिया चलावत यार, साहेब? यार, हवलदार बोले जिन बोला यार। साहेब, ई बिना आऊ पर ना का तोरे साथे? अब का बताई यार हवलदार, हम देखे नहीं यार। गाड़ी में तेल खत्म हो गया तो हमको लिया आवत है का हो? अब यार हवलदार यार ठेला यार। हम ठेलब ना। यार हवलदार, तुम यार करेजा है, आवे ठेला यार। करेजा ना, अब ही बिगड़त रहा। पानी तानी उतारे बिगड़त रहा। अरे यार बाबू यार, मान जा यार। हाँ, चला। ठेला यार। अब ठेली? हाँ, हाँ। अपना आराम से बैठा रहा बे। ये यार ड्यूटी। साहेब पीछे पीछे लगा रहा। अरे यार, का प्रमोशन करवा देते, नहीं करा? प्रमोशन का करा दे तो का दरोगा बना देबे। ठेला। चल, अच्छा साहेब। टिल्लू। अब हमारे साहेब आया हो। ए टिल्लू। आई गया हाँ साहेब। देखा, आई नहीं। हाँ, नमस्ते, नमस्ते। हमारे साहेब हैं, नमस्ते सिखा। कसो? नमस्ते। का भवा? अरे साहेब, का बताई? का भवा? ओ साहेब, ई सरवा प्रेग्नेंट है हमको लागत। अरे साहेब, खाए पिए शरीर बनाए ही। अच्छा, हम सोचे परमानेंट है यार। अरे साहेब। अरे हाँ साहेब, परमानेंट नाय बा साहेब, खाए पिए शरीर बनाए बा। अच्छा, अच्छा। हाँ, तो बतिया का है? अरे साहेब, का बताई? का बतिया है, काहे तू शर्मात है यार? बताओ बे तो। तू तो जैसे मेहरात है। हमरे मेहरारू साया हेराइ गया है। ओहो। कैसे कैसे आदमी यहाँ हवलदार था? हियाँ आदमी सोना चोरी करा दिन, चांदी चोरी करा दिन, सयवा चुराई के लेकिन यार। का जानी साहेब, का करी सयवा चुराई के? कैसे कैसे आदमी पड़ा है यार। जानत ना आया साहेब। का? आज का सारे नौटंकी में ढेर लौंडा नाचता है। तू सही कहा था, हवलदार। उन्हीं सारे के चुरा लेके हुई हो सकतो। हाँ, हाँ, साहेब। अरे साहेब, जानता है, हमरे गौना के बगलिए के नौटंकी में नाचने जात है। हाँ। ठीक है, सयवा चोरी भवा बा? अरे साहेब, हमरे मेहररुआ गए। तोरे मेहररुआ के? हाँ। पहिले बुलाओ का हम देखब। कहो करेजा, करेजा हो, ए करेजा। का हुआ हो? देखा साहेब कुछ पूछत हा, बतावा। का पूछत हा? का हो? तो है मेहरारू कुछ खात ना है का? पतरान जा। कहो दरोगा साहेब, ई का करता है? अरे यार, तो नहीं देखत रहे, मतलब कैसे नहीं, मतलब अहाँ, मतलब इनके साइज के अहाँ नहीं सवा। साइज ना पता हमारे साहेब। देखत है यार, बुरा नहीं माना यार। तो क्या करत रहे? हाँ, ठीक है, ठीक है। साहेब। कौन कलर का रहा ने? लाल, लाल रहा। चला, लाल का रहा, ठीक है, नोट कर ले, नोट कर ले, ठीक है। ये साहेब, कहाँ साया हेरवा हो? एक काम कर, हम बतावत है। बोलो। तू अपने मेहरारू जौन सयवा है ना, लाई दे दे। अरे भाई, हमरे मेहरारू बात नहीं करा, हमका मार दे भैया। जिंदा काट दे हमका। अब का बताई साहेब, हमार मेहरारू साया पहिने ना, सलवार पहिने ना लायक, हम खुद ही दे दी। जानता है? यार का करा जाए यार, बड़ा कठिन। बहुत परेशान है बेचारू, का करी? बताओ साहेब, कब मिले? हेर के देब, जल्दी, जल्दी, जल्दी हेर के देब। साहेब, जल्दी हेर देता, ये हमरे ऊपर शक कर दिया है बहुत। अरे समझा दे बस, समझा देता है यार। चिंता नहीं कर, तो साहेब मिल जाए। तुहिन के मारब हम। अरे साहेब, नहीं ना दे हो क्यों के हो? अरे साहेब, हम काहे के देबै? तू ना देहा? नाही साहेब। साफ साफ बताया? एकदम साफ साफ बतावत ही। नाही, शक हो सकता, क्यों के ऊपर ही शक हो सकता? क्यों चक्कर चलत हो, दे दे हो बा। नाही साहेब, हमार चक्कर चल रहे हैं। साहेब सही कहा था तू, हम सुने रहे का बतला। वाह, देखा। मेहरारू साफ साफ बतावत है तोहार कि तोहार चक्कर चलत है। तोका हम एक दाँव बता दे, हम अपने दोस्त से बतलात रहे ना। तो फोन निकाला। हाँ साहब, चेक करा, फोन चेक करा, तुरंत चेक करा। हाँ, हाँ, देखा दे, देखा दे, फोन निकाला। हमार फोन डिस्चार्ज है। देखा, देखा साहब, देखा साहब। साहब झूठ बोल रहे। अब शक होता है हमका एकर ऊपर। हाँ साहब। का बताई? का करा जाए यार? मैटर बहुत गंभीर है साहब। अरे हवलदार, का बता, का करा जाए बताओ? आवा चला हेरा, अगर मिल जाए तो ठीक है, ना मिले तो कौनो बात ही नहीं। साहब बहुत जल्दी हेर देते हैं, नहीं हमका जिए ना दे। हाँ साहब, का करा जाए फिर? तो हेरा जाए फिर। अब चला देखा जाए।